ये बताओ, के बोलावत है तू? भैया, तोहिन के बोलावत रहे। अरे, तो हमका बोलावत है, तो घरे तक आ सकत रहा है। हाँ, हैं? भैया, हम सोचे सुन न ले, मान ले भाई गलत समझ लेता है, ये कहता कि इनका बोलावत है। तू हमका बोलावत रहे कि इनका बोलावत रहे? भैया, तोहिन से काम रहन। का काम है, बतावा? एगो ना बताई। अरे, वही का चीज ना बता सकता है, का काम है, बता। ओए काने में बताए पाऊ। रुका रहा, रुका रहा। चलो बतावा ये काने में फिर। कहत ही? हाँ। ओ, का? ताए फरुआ खाली है? हैं? फरुआ। का करबे? ओ, नहीं खाने का। देवरा ढूंढी चटना बा। गड़िया लेके भगना बा। उस्ताद? हाँ? हंडिलिया साली लकना बा, कैसे गड़िया लेके भगना बा। काका? हाँ? तू देखात ना, या का करा जाए? के पहले हंडिल तोरा। तू हंडिल लाग तोरा, लाग तोरा। तू तोरबा कि हम तोरब? यार भाई, हम ई लाग तोड़े ही, मुला हथौड़ी लागे। हंडिल के लाग कबो ना तोड़े ही। अच्छा। हाँ। एक काम करा। हाँ। मोबाइल में का सर्च करी, ये भी ना हमका पता ना बा भाई। अरे यार, इतना दिमाग लगा दे तो मजा आ गया तुम कहते ही। आवा ही कोनिया। बैठा, चुप्पे बैठ जा ऐसे। हीरो स्प्लेंडर प्लस की गाड़ी का हैंडल वाला लॉक कैसे तोड़ा जाए? अबे साले। पहले चप्पल उतारे। चप्पल उतारो बोलती चप्पल ना, यह जूता उतारा ना। जूता उतारो। हाँ। उसके बाद पैंट उतारे। पैंट उतारो, पैंट। पैंट उतारे बोलती है यार। पैंट उतारने के बाद चड्ढी उतारे। का होता है हो हियाँ? भैया, मोबाइल में सर्च के देखत रहे। का देखत है? ई गाड़ी के मॉडल। गाड़ी के मॉडल देखत है? हाँ भैया। का होता है हो जीरा? कुछ ना भैया, बस ऐसे जूता के फीता खुल गया रहल ना। हैं? हाँ, वो हम तो कहे। जूता के फीता खुल गया है तो पैंट काहे खोलत है? अरे, मोबाइलिया में बतावत रहन कुछ, का बताइए। हे मुँह लखा पहले, का करे हियाँ आया तू सब जने? कुछ ना, वैसे यार, ये गाड़ी उड़ी देखे, ऐसी गाड़ी खरीदे रहे ना। अच्छा, यहाँ चोरी करे आए हो, ओकरे बाद पूछा था गाड़ी खरीदे आ रहे हैं? ना भैया, हम तो चोर थोड़ी है। चोर ना भैया, यार भैया। चोर न है? नहीं। चोर न है तो का करे कि उधर जंगलवा की तू सब? यार भैया, पैरा गांजा रहन, वो देखे करे। गाड़ी हेर दी, मतलब कौन गाड़ी? चार चक्का वो लदावे खाती पैरवा। जल्दी हियाँ निकला, नहीं तो मारब गिराए के भाई, तोका सब जने के मनई बन जाए बे। का निकल बे। हमू लखत यहाँ, निकल बे जल्दी, नहीं रेप कर। वाह, ये वाह, देखा, वाह। गाड़ी चोरी करे आ रहे हैं। अरे यार, तू तो डरवा देता है। आइ गे। कहाँ रहे इतना देर? वो काम करे लाग रहे ना। अब बताओ, ड्यूटी रहे का बात ही, हम लंच के समय पर मिले चला आए। अच्छा। और का, अब जानती है, अब एसी काम रहत ना, एसी में रहित है तो उठे उठे के मन ना कहत। अच्छा, एसी में रहत है? और का। यार, अच्छा काम है फिर। कंप्यूटर पे काम रहत है ना, तो अब सोचत रहे तो थोड़ा वो फार्म भरे के रहन ना। सोचे पूरा हो जाए तब आई पूरा करके। और खाना ना खाई ले हा? खाना वाना ना खाए, अब सोचे मिल ली तो खावे। तू खाई लू? हम तो खा ली। मतलब हमारा इंतजार ना कर, तू खाए क्या है? अरे यार, हम सोचे खा लीन होबे, इतना देर अरे हो यार, गया। कहो। रुका रहा, आवत ही। के आटे? अरे, हमारे उस्ताद हैं, मतलब साथी। अच्छा। हाँ, ऑफिसिया में रहत हैं ना, मतलब कि बगलिए रखे रहे, का कहते हैं, हाथ गोड़ मीजत हैं बढ़िया आराम से। ओ my God यार। और का, हमका का समझे यार? अरे यार, का करता? आवत ही यार, रुका रहा। हमका इतना देर होता है? अब देर होते नहीं, अब बताइए, लंच खत्म हो जाला है ना। अच्छा। जूता देखत गया? हाँ। ये कितने के हो सकत है? 1000। बे, 2500 के जूता आटे। तू इतना महंगा महंगा जूता पहने थे? और का, 2500 का बाटे? यार, एक मतलब तो बहुत बड़वार है ना। अब मोबाइल गिफ्ट देत हो तो ओकर ना लागत है? केउ मोबाइल गिफ्ट देत है, बतावत ये है? ना है। तो फिर? का हो? बहुत, हाँ? का करता है यार? चला, देर होती है यार। रुका रहा यार उस्ताद। रुका, इतना देर कहाँ होता है यार? अच्छा देरी बतिया लिया। बतिया तो है, कहत ही, पढ़ाइए छोड़ दू। हाँ यार। ठीक है, फिर अब बियाह, मतलब जनवा दे कि हम बियाह करवाइए। अरे चला चला यार, देर होती है। कहाँ जाए देरिये होता है? चोरी करे। का? चोरी? नहीं, नहीं, वो बताई, सुना, हमारे सब कोड भाषा आखिर रात ना, वो जौन ड्यूटी रहत, ओकर चोरी के मतलब कोड आटा है। अच्छा। हाँ, हुआँ एसी काम है, बताए नहीं, बताई, एमन का होगा, वैकेंसी तनी कम निकलत है ना। तो हाँ, मतलब कि नौकरी जा सकत है, अगर कोड बता देब तो। अगर ऐसा करबे ना, तो हम तोहका नौकरी से निकाल देब, पक्का ये जान ले तू। अच्छा, तू नौकर रहत, नौकर की तरह रह, समझा? ये तोका नौकरी से काहे निकाल देंगे? ना है, देखा, अब साथी हैं, नौकरी से निकाले, वो बात ना करता हाँ। का? मतलब हाथ गोड़ न मिली है। अच्छा। हाँ। हाथ गोड़ न मिली है। और का? ये बात, हम तो सोची सही सही वो मालिक हैं तोहार। ए, मालिक हैं, मिरकुटहा, मिरकुटहा बाटे। इतना हैंडसम है, बतावत या हम। हाँ यार, तो हैंडसम तो है। ठीक है, जाई फिर हम। कब अउब्या अब? चल बताओ फोने पे, हैं? ठीक है, बताया। हाँ, नहीं लंच खत्म होए वाला है, मान ले बिगड़ जाई ना। ठीक है फिर, हैं? ए, सुना। का? I love you. I love you too. रुक जा उस्ताद। का रुके घंटा उस्ताद? तू तो गर्लफ्रेंड पाई गया है, बिजी है। ओकरे बाद अकेला का करी हम, आलू उचारी? आलू जिन उचारा, ई बतावा। हाँ। तोका हुआँ कौन जरूरत रहन चोरी करे के जाए के, मतलब बताई दे है? हैं? अरे यार, तू ऐसे हइये है खुदे। अब जानता है रोज रोज समय ना मिलत यार, आज समय निकाले रहे कौनो तरह यार, हुआँ जाए के बतावा था चोरी है। ई तो का बात घुमाए दे यार, एसी में रही का वही ड्यूटी पे, हुआँ ना तो वहीं आज गए रहे, छोड़ जा तू हो। गए रहे ही। और जो पहला नंबर चमड़ा के जीभ अटे, लसर पसर जो निकर गई, भूले में निकर गया यार। हुआँ हम जानते का बताए, हम कहे ड्यूटी पे रही त कंप्यूटर चलाई त कंप्यूटर पे काम रहत है, एसी कमरा में बैठा रही थे। ई सब बताया है? और का, लेकिन हुआँ जाकर चोरी करे के देर होती है। अच्छा, ये बताओ, हमरे बारे में का बताया है? रहा है काका। अरे बताओ यार कुछ यार, हमहू सुनी। काका, तोका हम बताए दे, एक चपरासी ने माए हाथ गोड़ मीजत है। ये सब बताया है? मैं इस साले मन कहता गलवा तो झांझर हो गया ससुर नाती। अरे काका, मतलब कि ना, हमार इज्जत बढ़ाए देवे त का कुछ होई जी? मारे हमार नकिया लीप दे है, तलवार से काटे नाक जान ले हमारे। हरदम मालिक रहत है, हम कहती एक दिन हम मालिक बन के का कुछ होई कि बताएं तो वही रियल में थोड़ी होई है। चुप रहा यार, अपने गर्लफ्रेंड के सामने स्त्री इतनी गलत बात कह दिया यार, बता बता तो। अब एक चीज और सुना। आओ। तोहरे गर्लफ्रेंड के मोबाइलिए मार दीन। जा यार काका, बड़ा बेकार रहा तू। अब केथक बेकार रही? यार, एका मोबाइल हम गिफ्ट दे रहे, ओका बतावा तू यार, चोराए के हमइन के देता। तू दे रहा मोबाइल का? अब हुआँ हमइन तो ही रहे, बताओ, हमका कहे चोर हाँ यार। अरे यार, गलती हो गई यार भाई, आओ चली भाग चली ना तो मान लिया। का मतलब कि मान ली, का भाग चली? चाहे भाग चलब, चाहे ना चलब, अब ओकरे नजर में चोर होई गए। अरे यार, बगलिन खड़ा, भाग चलते हैं, भाग नहीं मान ले, हेरत कहीं गर्लफ्रेंड लौटी तो है का होए? जा यार, सब बेकार कइ द्या, इतना इज्जत बनाए के यार, फेंक के यार, मारा सब नाश कइ द्या तू काका। अरे यार भैया, हम तो कहते हियाँ से भाग चला ना, मोबाइल हेरत आवत होए तो। ओए ना आई है अब। नहीं है? हाँ, हाँ। अब निकला भाई, यठिन हट ले जितनी जल्दी हो सके। लेकिन इस तरह काम ना करा करा, जेकरे साथे हम रही कम से कम ओकर जिन चुरावा करा यार। मतलब एक मतलब हमहिन कुल खोइ दे ना। और का खोइ देबे, जाए कुल खोवा चाहे ना खोवा। चला भागा यार, हटा, मूड खराब करते खुदे तू। तू जा, हम आवत है मोबाइल दई के। ड्यूटी बाज ना है, बता देते हैं अब। ए सड़वन, हियाँ आवा तो। का जीजा? का हमेशा काम करत रहत हो? काम अब जिन कर, देख दी कितना दुबराई गया है। ना करब तो दीदी बिगड़िहैं। का बिगड़िहैं, कह दे पे करे हो नहीं। तो अकेले करिहैं, अच्छा ना लागे ना। मतलब तोका इहीं बोलाए घूमे टहरे बरे, काम करे बरे, हैं? तो का भा, थोड़ा बहुत कइ देती। हे। अच्छा जीजा, हमका कब छोड़ब्या? अरे का तोका हम पकड़े यही का? अरे हमका घरे छोड़े के बात करते हैं। घरे का जाओ, हम तो कहती आए 3-4 महीने रहा अबहीं। अच्छा अम्मी घरे अकेले बाटिन, हम रह ना पाब। अकेले है का करतू तू हुआँ? हाँ, उनकर मूड़ उड़ पिराए ला था, दवाई देती। दवाई देतू? दवाई देती। अच्छा दवाई, हम कहे दवाई देती, हम कहे डॉक्टराइन होइ गई है। ना है। ऊँ तो रहा तो घूमबे कर, तू ईठा घूम टहर ले अब आए है तो। अरे तब 15-10 दिन होइ गया हमका हियाँ रहे, हमका घरे जाए तो है। चला पहुँचाए देबे, अबे रुकी रहा। ए सोनू। सड़वाइन तू रहा तो तनी हमहू के बहुत अच्छा लागत है। यही बरे तोका रोकत रहे है। का करी जीजा? अरे मोबाइलिया ले ल्या। ए, हियाँ आओ। ये बताओ, केका बोलावत रहा तू? भैया, तोहिन के बोलावत रहे। अरे, तो हमका बोलावत रहा, तो घरे तक आ सकत रहा है। हाँ, हैं? भैया, हम सोचे सुन न ले, मान ले भाई गलत समझ लेता है, ये कहता कि इनका बोलावत है। तू हमका बोलावत रहे कि इनका बोलावत रहे? भैया, तोहिन से काम रहन। का काम है, बतावा? एगो ना बताई। अरे, वही कह चीज ना बता सकता है, का काम है, बता। ओए काने में बताए पाऊ। रुका रहा, रुका रहा। चलो, बतावा, ये काने में फिर। कहत ही? हाँ। ओ, का? का फरुआ खाली है? हैं? फरुआ। का करबे? ओ, नहीं खाने का। कहो, तोहरे पास फरुआ खुदे है, का करे हमारे मांगे आए हते? भैया, लेबर पाँच छठ यहाँ ना, कामवा जल्दी करावे का, विवादित है, तो फरुआ कम रानी में सोचे तोसी मांगे आई। तू हमका ये बेवकूफ बनाता भैया पहले। आए हमरे सढ़ुआइन के लगे बतावत है, हमरे लगे आए। भैया, तोरे सढ़ुआइन से हमका कोनो मतलब ना है, समझे? हाँ, ये भाग ले, आज बाद हमें दोबारे आया ना। घर में तो आ सकी थे। जाता है ना, नहीं तो भाई। चला सढ़ुआइन।